टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे मड़ैया में। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे मड़ैया में। का रे बड़की अम्मा, एतनी भैंसी होई के, एतनी भारी देहिया लई के मड़ैया पे चढ़ल बाटी, खुदही न मड़ैया चरमराई के टूट के बैठ जाई। जब से बरसात के मौसम में आए गन कलुआ करठवा, कह दाई कहनी, "ए कल्लू बाऊ, तनी समसोज कराई दे हमार मड़ैया, समसोज कराई दे।" त नाई समसोज त करवाइबे त का हमार मड़ैया समसोज नाई होई? यही पर की बिलरिया दौरी नाद के मल्ले बा मड़ैया, तोरी न मल्ले बा, बड़का बड़का मुक्का कै न मल्ले बा। का रे बड़की अम्मा, आज त चढ़ल बाटी और बड़ा बड़ा मुक्का होई जाई। का करी, देखत त बाटे, भगवान चार बुन्नी बरस देत बाटे, तब मड़ैया चुए लगती बाय। का हो हमार बड़की जीजी, ई मड़ैया पे चढ़ के का करत बाटू? तोके दखिनैया निहारे खातिन, तोरे मर्दा के निहारे खातिन चढ़ल बाटी, तोरे मर्दा के सनकार के बलावे खातिन मड़ैया पे। जाए हमार बड़की जीजी, हमरे मर्दा के का सनकार के बलैबू, उ तो सहरे बाटे। त नाई जानती हो भतार काटो नहीं ते कि हम मड़ैया पे का करे चढ़ल बाटी। अपने ते अगाही मार के दखिनाही मड़ई ओड़ई अपन समसोज के भइलू। का करी, तोन्हन के बतियावले के चक्कर में हम अपन मड़ैया समसोज नाई करा पवनी। रोज दिन धरत धरत अगर दाऊ आज नहीं बरसल होते, ते अजुओ मोका टाइम नहीं लगल होते। आज देखत बाटू घर में हमार कुली राशन पताई भीजी गयल। गवने साल का गद्दा रहले, उहो कुल भीजी गयल। का करी? का करबू हमार बड़की जिज्जी, तू ऐसा लापरवाह मनइये बाटू, जब तक कौनो काम नाय मूड़ पे आ जाई, तब तक तोहार करे की हिम्मत ही नाई लेते। ए दखिनहा बहिनी, बड़े समय मौके पे आ गइलू, तनकी हमार मड़ैया समसोज करवाए दे तू ने। का बताई हमार बड़की जिज्जी, हम तोहरे घर बड़ा जरूरत से आल रहली है, अपन चूल्हे पे खाना छोड़ के। नहीं तो करवावे में का रहल हमार बड़की जिज्जी, देखत त बाटू, अको काम तहर हम नाही थोड़ी न करीला। ए कलुआ करठवा, चल घरे त, त कहाँ आत्मा की नाई हरदम भटकत रहाइले, तोके जब देखा तब आत्मा की नाई भटकत मिलैले। जाए हमार दखिनहा बहिनी, कहाँ कलुआ के बहिनी अइले, केतना टाइम भइल, अको मिनट त नाई भइल होई दुआरा पे हमरे खड़ा भइले। ए ललका बहिनी, कलुआ के तनी छोड़ दे, तनकी नीचवा से थम्हावे के रही, कुछ थम्हाई नहीं, थम्हा चढ़ा उतरे में का पता मड़ैया टूट गिर जाए। देखत त बाटू, पनिया से भीज गल बा, औरो ओजन होई गल बा मड़ैया। हे हमार बड़की जिज्जी, जवन तू करत बाटू है, हमहू के करे के बा, हमरे मड़ैया पे पल्ली छावे के बा। तू तो दखिनहा बहिनी कहिया तो पल्ली अलिया छाए के टीकुर होई गई रहलू है। ए हमार बड़की जिज्जी, खाली खाना बनावले मड़ैया पे छाए के टीकुर भयल रहली है, अब हमरे बारदौरिया के छावे के बा, छड़िया वाला छावे के बा। छोड़ बहिनी, अपने लइका के यही काम करे खातिर बड़की जीजी कमी चलाकी नाई है, कुली काम हमरे बेटवा से फुसुलाए फुसुलाए करवावैनी। लियाए के चली जाबे अपने बेटवा के, न काम करे खातिर न थोड़ी न छोड़ावे। हे बहिनी दखिनहा, हे कल्लू बाऊ, जा छवाए अच्छा तू अपन, हम अपन छइबे करब कैसो। अरे अम्मा, अपने तो कुल दिना मड़ैया पे पल्लिया छावत हला, कहाँ अपने पल्ली छावे के बाय अबे? करे कलुआ करठा, कहाँ पल्लिया छाई गई अपने? वो तो ले आलो बाटी कल बजरिया से खरीद के, कहत तो रही, चिल्लात तो बाटी, पल्लिया छाई दे, पल्लिया छाई दे। लेकिन तो कहो हमार बड़की जीजी कुछ भी, वही बरसात के भतनी सांसत उठावे पड़ेल मड़ैया घरा में, नहीं तो हमार बड़की जीजी मड़ई घर कैसे करो घर है ना है। हाँ हो दखिनहा बहिनी, का सांसत बरसतवा भर उठावे के पड़ेला, लेकिन गाँव से यही एकदम मड़ैया छवाए जात त कहाँ सांसत उठावे के पड़त, गाँव से मड़ैया छाए छोपी मिलती। कहो हमार बड़की जीजी, अबहिन बनत उनत नाई बाटे, अबहिन बनावत नाई बाटू, देखत त बाटी आ सुती उठी मड़ैया समसोज करती बाटू। का करी दखिनहा बहिनी, सूती उठी काहे न मड़ैया छाई छोपी, रतिया भर हम जेतना सांसत उठौनी हमही जानत बाटी। यह लोटा धरा, वह गिलासा धरा, वह थरिया धरा, वह बाल्टी धरा, टुप टुप चुए। कुली त कुली हमार दखिनहा बहिनी, रोटिया बेलत रहनी सझा जब बरिसिया होती आ रही है, तउआ पे छुन्न छुन्न पनिया चुए। अब हरवा सुने वाले कहाँ खब मोटकनवा आज पूड़ी छानती बाय। ए हमार बड़की जीजी, हमहू मौके पे तोहरे दुआरवा पे बैठल रहली, हम सोची है बड़की जीजी अकेले चुपी केतनी पूड़ी छानी नावती है। का करी दखिनहा बहिनी, ओको पनिया बरसत रहल, वही तउआ पे चुआ सोखले जाए, आ नहीं तो चूल्हिए भर जाते, एक मारे धई देला ने पे छन्न छन्न चुए, छन्न छन्न पनिया जरल जाए। लेकिन दखिनहा बहिनी, गरमी भरी मड़ैया इतना मजा देहले है, इतना ही ठंडा रहे, कुल ओर से चारी ओर से हवा बयारी लगे, बहुत निक लगे। आ हाई त पक्कावा जौन घरा बा, एकदम फूक देले दहिये बरी जाला। अरे दोहाई पंचो की, गजब होई गयल। अरे दोहाई पंचो की, अनर्थ होई गयल। अरे दोहाई पंचो की, जुटियावा सब जने हमरे घरावरिया। हाँ, ई तो जैसे ललकवा के आवाजिया लागत बा। ई ललकी काहे गोहार लगावत बा यह गा? कौनो बात वात होई गा का? अरे हमार बड़की जीजी, चल के देख जा का होई गा हमरे ललका बहिनी के, काहे अगा गोहार लगावती है इनी। ए अम्मा, ए बड़की अम्मा, हमहू चलब। ए अम्मा, ए अम्मा, दादी दादा के बला लो, हलो लोगन के गोहार लगाए लिया। ए हमार बहिनी लोग, का है? होइ गल हमरे ललका बहिनी के, इतना तेज तेज चीखती है इनी? अरे दादा रे दादा रे, बापा रे बापा रे, हमार बड़की जीजी, अरे हमार बड़की जीजी, ललका बहिनी का होइ गयल? अरे राम रे राम, ई ललका बहिनी घरा कैसे बाहर आइ गयल, कैसे गिर गयल है? अरे हमार बड़की जीजी, गाँव वालन के गोहार लगावा, गोहार लगावा हमार बड़की जीजी। ए देख ला, ललका बहिनी घरा गिर गयल, देखत बाटू एमे एनकर कुली छेड़िया, बकरिया, मुर्गिया, ललका बहिनी तपाइ गइल बाटी नी। अरे हमार दखिनैया, पहले ललकवा के देख, ललकवा देख, जिंदा है कि मर गइल, ओकरे ऊपर घरा गिर गइल बाय। बहुत गजब होई गयल, अपने गाँव में बहुत गजब होई गयल। अब कहाँ रही है हमार ललका चाची, उनका घरा दुआरवा गिर गया। हाय देखा, मशीनिया उशीनिया बाला वाली कुल टूटी बैठ गई। अरे बूढ़ी बूढ़ा, अरे बड़के पापा, अरे निरहू भैया, अरे सुखे भैया। लगत है गउँवा में कुल मरि गइल बाटे, गउँवा में कउनो रहि नाई गइल बाटे। एतना आवाज लगौले पे कउनो बोलत नाई बाटे। अरे हमार बड़की जीजी, वैसे तो हलवन गोहरवा लगावती हऊ, तनी तेज से लगावा, तनी तेज से लगावा। नानी नहीं ते कहा तो खपड़वा पे चढ़ के लगाई ते गोहारे। अरे बूढ़ा, अरे बुढ़ऊ छेदी काका, हाय देखा ललकी के, तनी एम्बुलेंस के फोन करा, जल्दी जल्दी आवे एम्बुलेंस। आय रे मैया, अरे बहुत गजब होई गेल। अगर ललकी मर मुराई जाई तो ओकर लइका बच्चा बिलाई जइहें, एकर मर्दा दूसर बियाह कई के दूसर मेहरारू ले आई। ए ललका बहिनी, अनिया पनिया तो रतिया में आइल, आ गिरत परत तोहर घरे तनी बेर कैसे बाय? तोरे नाई लौकत दखिनैया, 100 साल पुरान घर होई गइल बा, मोटी मोटी इतना देवारी बाटे माटी के, कुल सलसलाई गइल बा, गलि के कुल गिरत बाय। यो हमरे ललका बहिनी पता न कानी कहाँ चढ़ल रहनी है, गिरनी है, इनका देखत बाटू, लगत बा कम उम्मीद बा बची जइहें। का करी हो हमार बड़की जीजी, रतिया का हमार खपड़वा चुअत रहल, हम कहली चढ़ के अपन तनी नरियवा समसोज कई देई। ताए अगर नाई गिरल होती, तब हमार मड़ई छवा नकचाई होती। हमहू अपने मड़ैया के रिपेयरिंग करत रहली है, मरम्मत करत रहली है, हमारो चुअत ही मड़ैया। अरे गोहार लागो दहाई पंचो की, गोहार लागो, गोहार लागो, काहे ललका चाची सबे मरे खातिर छोड़ दिए बाटा? ई का करते हो हमार बड़की जीजी, ललका बहिनी के मुड़वा पे मुड़वा धई के? अरे हमार दखिनैया, हम इहे चेक करत बाटी, ससुआ आवत जाती है कि नाई आवत जाती बाय, कि ललकी हमार परलोक सिधारी गई, हमके के बलाई बा कौने ललकी के? अरे हमार दखिनैया, लगत बा हमार ललकी अब दुनिया में नाई रह गई। का भइल रे मटकनवा, का भइल ललकी के? आई कैसे घरा दुआरवा गिर गयल? अरे ससुर करी के नहीं ते आज तक ते ऐसन कउनो घटना अपने गाँव में नाई घटल रहल, जैसन घटना घटि गयल। ललका बहिनी पूरा दम देवलिया घर दुआरवा लइके गिरी परली बाटी नी। ए हमार ललकी, तरा हमरा दुआरवा पे, हम तोके बनाई के खियाइब पियाइब चाहे जैसे रे हमार ललकी। ई तो हमार बड़की जीजी बहुत नौटंकी ड्रामेबाज हईन। अरे हमार बूढ़ा, काहे न एम्बुलेंस के फोन करवावत तू? का पता तनी जान वान होए कत्तो बगलिया आयल, अस्पताल में गइल के बाद जी जाए हमार ललकवा। ए मोटकनवा, एगो बोलू मत ई ललका के बारे में। अरे हमार बड़की जीजी, अरे हमार दखिनहो जीजी, अरे हमार बूढ़ा, अरे हमार बुढ़ऊ, अरे हमार कल्लू हो, अरे हमार बड़ू जने बनवारी, अरे हमार देवरू सुखे। लागत बा अब हम तोहार लोगन के बिचवा में नाई रहबे, अब हमारे अंतिम अंतवा आई गइल बा लोगन। ए ललका बहिनी, कुछ न होई, धीरज धरा, धीरज, अब आवत बा एम्बुलेंस। काहे अगर तू अपन जियरा छोट करती बाटू, तोहरे बगैर तो हमने खुद नाई जी पाइबे। हेलो, एम्बुलेंस वाले भैया, ए देख लो, हमरे गाँव में बहुत जबर घटना घटि गइल बा रात में आज। हमरे ललका बहिनी के ऊपर उनका घरा गिरी परल बा। हमार ललका बहिनी बहुत बीमारी है, डॉक्टर साहब तनी जल्दी कुछ उपाय करा, जल्दी से भेजा एम्बुलेंसवा। इन्हने तीनों एक एक काम करता रहिए, जौन मर्दन का करे लाग रहे तौन सोचिए अपने का नहीं, मर्दन के नहीं करे पड़े। ए मोटकी, ए मोटकी, जल्दी कर, हमरे ललकी के उठा के जल्दी से बड़े हॉस्पिटल में ले चल, बढ़िया जाए, हम अपनी ललकी खातिर टूक टूक बिकी जाब, लेकिन हम अपनी ललकी के नहीं कुछ होवे देबे। अरे हमारी अम्मा, अब इतना नहीं हमरे ऊपर खर्चा बर्चा करा, एकदम से हो हमारी अम्मा, हमार तम जियरा बहुत खराब लागत बा, एकदम से लागत बा हम बेचा बचा बनाए। का करबू हमार बड़की जीजी, गउँवा में देखत बाटू अनिया केतना सीलो आयल। अब बताए, बताए हमरे डड़वा पे तेजाई गई अनिया। ए दखिना बहिनी, अब उठवावा त उठवावा, ले चला सड़क की अच्छी नाई के। न जाए हमार ललका बहिनी, छोड़ के कहीं न जा, हमने कैसे बोले बतिवावे जाबो हमार ललका बहिनी। अरे हमार ललका चाची, तू कहले बाटू, अबहिन वादा कइले बाटू हमार बियाहवा करवावे के। हमार ललका चाची, तू कहीं नाई जाए पइबू छोड़ के हमनिन के। ई आखिर ललकी चढ़ल का करा हल खपड़ैलवा घर पे? जानत बा अददहा घर बा, सलसलाइल होई देवारी माटी के बा, आ चाहे जब बाहर आ जाई, का लोझा रहा लेवे जाले हरदम हरदम। अरे हमार बड़ू जने, खपड़ैलवा पे कवन लड्डू मिठाई बतासा रही? ए हमार बच्चा, ए बूढ़ा, लेवा तेल त तनी मालिश करा सार के गोड़वाड़वा। ए बुढ़वा, काहे तही जो सारी ना होते, काहे जो तही ठीक करे ना, अस्पताल के जरूरत बा, तेल लगाई सराबा आयल बा बुढ़वा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो इतना तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।